का? का कब भैया चिल्लात रहू तू हमें? यह चिल्लात रहे तो है हाँ। कि 5-5 हजार के तू साड़ी ले लेत हऊ। हाँ। और एक दिना पहिर लेत हऊ। हाँ। और चली जात हऊ नकली पितरी के गारे का, काने का, हाँ। कुल लई के आवत हऊ, तो उ धई के तू का करबू? पितरी पहिर के खराब हो जाए तोहार। फैशन हऊ मम्मी। और उहे तू जोगई के धरत, तोरे पाँच ठे लड़की हैं, 100 दिन मनई जुटवत ह, त एक दिना देत हऊ ओके। हाँ। हाँ, तो इकट्ठा ना केहू जुटई पउतई। भगवान तोहे पाँच ठे लड़की दिए हैं, तो तय, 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 तय मनई गते, गते करत है। ई फैशन कई के तू का करत हऊ? मम्मी, आजकल दुनिया उही के पीछे परेशान बा है। भले परेशान बा, मुना एक दाईं, दुई दाईं पहिर लू, बर्बाद होइ गयो के पोवार दिहू। तो पैसा लक्ष्मी जोगई के रखा थी, कब केकरे लक्ष्मी अइही और कब चली जइही, कौनो ठिकाना नहीं मनई देखत एकर। हाँ, उ बात तो सही कहत हऊ मम्मी। और जोगई के रहबू तो तोहई काम दे। अच्छा, गलती होइ गई ना। हाँ, अब ना किया करी? नाही, ई सब जिन कर। सब पहिनत है ना, तो हमहू के मन करत है पहिने बदे। सोने के बात, तू सोने के पहिरे, पितरी पहिर के का करबू तू? अच्छा, ठीक बा, अब से ना करबै। तीन तीन चार चार ठे काने में एक बा है, गरे में एक बा है।